का होई गे बा? दूधवा ना देत बा। भगौती गाड़ू नहीं के। अरे। आई हन नीन भरे बच्चा के दूध दुहई बड़का बाल्टा लइके। अरे तो हमका का आवत, तुम तो रोज दुहत रहो का? आ एक दुहत। गाँव तो यार छिनिए ना दिखात, कहाँ दुही? रुक रे, दुहाई देबू ये बात है यार। बाल्टी लावा, पहले ले आए। अरे दुहाई दे, तू का, हम यहाँ पानी ले ले, दुहाई भी दे, तू पानी का, ले ले, तू ले ले, पी ले। हाँ, दुहाई न देबू पहले। आवा यार, आवा। अरे। हाँ, दे तो पहले बुलाए, अब हाँ, उन्हें दी है, हमारे बस ना है। ए करे, ई दूधवा काहे ना देत? हाँ? अब सुनाता हूँ मैं, काज नहीं यहाँ पर। वो दुहत रहे, हमें ना पता कैसे दुहत का रहे। होई गे बा? दूधवा ना देत। भगौती गाड़ू नहीं के। अरे। आई हन नीन भरे बच्चा के दूध दुहई बड़का बाल्टा लइके। अरे तो हमका का आवत, तुम तो रोज दुहत रहो का? आ एक दुहत रहे, केकर माई के दुहत रहे? केकर माई के? हाँ। बड़की रही का? अरे, हम हो आ का तोका पड़िया भैंस ना जनाता? आई है बच्चों के दूध दुहई। तब का हमका भेज दू, जा दुहा, जा दुहा, दुहावे भेजे हो हमका ही। उठा तो हक दे फिर। दे भी ते दे हो। धइले दुहई बैठा ने एक बार। हमका का पता रोज तो दुहत रहो। चलता दूध दुहता है। कौन दुहत? लाइक बाल्टा। कहाँ दुहत रहो कौन के? हमें आज बता, जब जानता हूँ हम कबहूँ ना दुहे, तो हमें पहले दू जा दुह ले। का तार अखी जर गई रही का? अखी जर गई, तुम तो भेजी जा दुह ले। अरे, हम एका भेजे हैं। तो हमका का पता, तुम दुहत रहो, हमका का पता कहाँ दुहत हो, हमें का पता, छीन चला। ले, क्या गोरू के। जब कबो किन आई। लतिया सही ना लतिया हो, तब ठीक रहा। ले जा, कोई रोज डारा। कुल हमारे करब। ए, तब जब कबो किन आई, धइले तू दुहे बैठा करबा ना, का? करवा तो ये यार, पेलवा दो, दो लाख भैंस दे, हाथ को टूट जाए। हाँ, टूट गया। ये क्या हुआ, देखना है हो? आए, तू जब नींद भरे बच्चे के दूध दुहई जाबा, तो ओका मारे ना तार आरती उतारे का? जब हम कबो ना किने, जा भाई को अपन कर, हमें ना जा, कोरो डर। अपन कर, हमारे बस का ना है। न दे गाड़ू घाइले, दुहई चला है। तो तुम करवाओ। का करवाए? अरे हम ओका कहे दुहई के? और क्या का कहो? ओका नाई। तो हमका का पता भैंस, भैंस पियासी बा, लइ जा पानी उनी पियाओ भर के। पियाओ अपन करा, जब मार दुला तो हमका चबका, तू अपन करा, हमरे बस ना है, जा। करवाओ नहीं कर। जा, जा। हाँ, उड़ हम यार। इनका सानी भूसा नाई करे के बाटे, जहन भइले दुहे के पानी पियाए के कोई नाई, जो गारन नाई भाग है, एक पैसे के बुद्धि नाई। हाँ? पियासी बाटे, लेखा तो है, ये घर दिन भर घूमत रही है, कहाँ कुछ करी है, कुछ गहन भैंस भी है। इतना पियासी बा, बतावा। कोई डर के फंसा के ले। चली देखी का जानी कहाँ का भगवती गाड़ा कहे पानी पियाए तो पानियो ना पियाए। कोहरा ओहरा बा लाइक बा का बताई। हेलो, हाँ, का भा बा? चला ठीक बा, का करी, एक जने कहे जा भैंस लगाई आवत, जे डान पानी एक दुहत रहन, अब आइन बिगड़े उगड़े भगान कौन ओर चली, देखी है ये धारा जात है कि ना, एकदम बौराई के बा, पागल, पागल बन के हुआ, इधर उधर घूमत है पागलन की ना। चलो ठीक बा, रखा, बतावत है ये बहन। चलो देखी जाई, देखी जात हन कि ना, तब ले खाना वाना खाई ले। यही आई को लल्ली है। चलो इसके नैहरे चलवाई रे। ये कौन इमरजेंसी है? हमार भतीजो बीमार बाटे, बहुत सीरियस बा। चला तनी देखी आई तो। भतीजो बीमार बा? अबहीं फोन आ रहा। भतीजी हमार भाई चला, हमका तोरे माँ बाप होते ना, तुम कट्टा ही है, लेकिन भतीजी बात चला, चला। अब का करी, ओकर तबीयत बहुत खराब। लाओ, साबुन लाओ, नहा ली, चलाओ, चली। साबुन ना, शैम्पू लाई धई दे भैया, जे ऊपर कब पहुंची, कब पहुंची, तो का साबुन शैम्पू करब। हाँ। मर जात लाई दे देबे तू जना का? अरे भगवान ना करे मारे। हाँ, तब का कहा था? चलाओ, चली, चल। नीचे चली? का करी, मरो बहुत थकाई लाग बा, चला। हाँ, चला, कपड़ा उठाई ले, चल। तू लोट ले। हाँ, सोई ले, हम जानते तोर नखरा, सोई ले, सोई ले, सोई ले, सोई ले। हमरा सोवे, सोवे ना। सोई ले, सोई ले, हम जानते तोर। हमरे सोवे के ना, मोबाइल लेके चला। अच्छा, चला। ऐसे चली? जैसे मन कहे, मन कहे, ऐसे चला, चला। ऐसे चड्ढी पहन के? हाँ, चला ना तो मन हमारे जीत ले लेबू, चला, चला, सही से मैं कर पड़े। चला, वही पहले सुनी भले बा कि नाहीं, तब हम आराम, आराम करब। तब पैसे वैसे धरे आ कि नाहीं? अरे, कुछ तो लाई चले एक पर। बा, 1500। चल तो। गाड़ी ले चली? हाँ, हमार हाथ गोड़ पिरात, पैदल चलवाएंगे। हाँ, कहाँ? अरे, तोहके कतौ काम पड़ जात, तोहरे पहिले गाड़ी में आग लाग जात है, तेल ही जर जात। जहाँ तक लग तेल पाएंगे। हाँ, दिन में घूमत रहा, लाइक उड़त रहा, जब कतौ काम पड़े, तोहरे जर जात है, तेल वही ना रहत है, दिमाग चाट लेत है। अरे, एकदम मूड खा गया हो, चला, जो जहाँ तक गया चाहे, जाए नहीं आले, यहाँ सब। चला तब भाई, तोर गाड़िया में छुआई देब जहाँ रुक जाए। बड़ा ही है। हाँ। अरे बाप रे बाप। चार बात। ज्यादा भारी लागत है, चला, चला पैदल ही चला। आवा, चलता है, जा देता है, जवानी ना दे, लेकिन काम। देखे? चला। ना रोबा, तहन रिस्क चलाई परत। चला। आ तोरे फुआ आवत है। हाँ? फुफा आवे नाहीं देत रहन। हाँ? बहाना कहीं बोलाए है, इनका बहुत बीमार बा। वही आवत हन, देखे अगर आइ जाएंगे, तो सोई जाए ना। ठीक। कहरई ओहरई लागे, कह दिए, बहुत तेज मूड़ पिरात है। अरे, बहुत तेज हमार मूड़ पिरात बाटे। हाँ। ठीक बा। जब फुआ आइ जाए तो। ठीक बा। चला सुता। ठीक। अउते ही वहीं फोन लगाए रहे, निकरा रहे। ठीक। हाँ, आवत हन फुआ फफा। कुछ लइके आवत हन मिठाई उठाई। अब हमें का पता, बोलाए है, देखा भला ओनही ना आई जाए, मिठाई तो बाद में मिल जाए। ये आवे के नाहीं पावत हन, कौनो तरह बहाना मार के बोलावा बाटे। अब आई जाए तब पता लागे मिठाई उठाई लाई है कि नाहीं लाई है। अच्छा चला तू सुता, नाहीं आवत है तो सुत जाने। हाँ, हमने कैसे सुता रहे? हाँ, हाँ, ऐसे सुता रहे। ओ गंगा पार से उड़ी तितरी बैठी। बैठी, कहाँ बैठी? गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। देखा सा। चड्डी पैर के में लाग। जाई हम तब? हाँ, पहले जा, देखावा हमारा। चले देखी, हमारा जीव घबरा। का वो पानी वानी का हो? अरे भाई। अरे तुम, भैया, का पिरात? गोड़वा तो हमरे। हाँ? गोड़वा हाथ हमरे पिरात? हाँ। दवाई वाई ना आए रहे? आ जाते। आ जाते? खाए रहा? चला उठा। अच्छा, हमार भाई फोन लगाइन, तुरंत ही हम आवत ही, जमन है। भैंसी कोर ओर नाहीं डारे, वैसे भाग जाए पानी पियाए के। चला, अब हम लियाए के चलब अपने घरे ना। अब सनपाती चली आए, काउ करी ना, ला, कुर्सी ले, बैठा। दवाई आई खाए हन ना। हुआ कुछ लाई हो यहू? अरे भैया, तोहका सुने हम बीमार है, भागता ही भागत आवत है, ये जान लिए। जाना जैसे हमारे हाथ में ताक हो जाए, जाना। पप्पा, तोर पेट कौन जना रही है? हाँ? मार बेइज्जती करवा, बताओ, लड़की की बेइज्जती मार करवा, मार से मारी, मेहरारू जो बेइज्जती करवाए सब में। अरे। बतावा, मेहरारू जो करावे, न पैंट पहिरी दिए, न लड़किन के 1 किलो मीठे ले आए हो, बेइज्जती करवाओ। अब का करी, अब इनका सुने पगलू के नहीं ना, भागी आवत जाए, तब मिठाई मांगत हन। अब बतावा, बताई दे, का चड्ढी ना पहले। जब लिया चलब, वही समोसा वमोसा खिया दे मिठाई। हाँ, तो लिया जाओ, खियावा। मारू बेइज्जती करवा दे, तू देखा इतना चप्पल ना जूता, कुछ चला है, तो पता इमरजेंसी तू ऐसा ना दलेदर पर हाथ, दलेदरन किया घूमत रहा था। अब हाँ, लवंडी से मिले खोज, खात बार जूता मोजा चढ़ाई के जात है। तब हम खेते से आए, तो कहूँ चला आए खेते बाद। भौजी से ना मिले? अरे भौजी से मिले का, भौजी से मिले ये। तो कहते हरदम संकट चाप रहा था यार। अरे हमारे भौजी से मिले ना यार, हम माल चाल ले ले होता ना कहीं। हाँ तो बा, आवा था दाना पानी लेके, ये तू मिले, बाबू मिल ले बा। आज ही खानो ना खाए हैं, बस बनाई हो नहीं कुछ। गजब, गजब मेहरारू के बतावा। कहा ना सब सही कि आज मेहरारू दिमाग घुटने में होत, सही बतावा। हाँ? अब इनका आए, इनके दुआरे तो बतावा, हमने खाए क्या ये? इतना आवत है, सोचत है खाना पीने दे, आ इनके दुआरे आए। अब इनका खाए क्या ये तो खाना दे। ए, चल रे, हम चलते भैया, हम बस अच्छा, पनिये वनिये पी ले है आई। ना, बस ना है, मेरे लड़का क्या सुई दवा दी हो? चला, चला, दवा दी, चला घरे, बस, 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 बहुत होई। आ, पानी। उठा, हमारे को इज्जत, को पैसे की इज्जत ना है हमारे। का करी? चला घरे, हो का? हाँ, तनी सा तो सो आवत रहे, बस। तो आवाज ही नहीं है, कहा बात है, कहा खाए, कहे खाबे। के? हाँ, भाई। ये, और काम है, इज्जत वाला ही ना काम बा, चला घरे, तू ये अपन देखा, कोई देखा ना हम जाए। पूरे ऐसे करी है। हाँ, कहा खाए, कहे खाबे। ये पूरा ये का नाम है, सुना, हमारे पास ना है। ए, चड्ढी पहन के तू ही, तू ही इज्जत माली ना, जो चड्ढी पहन के आई है, समझो? चली तो। हाँ, चल, चल, चला, अपन घर चला, वो बहुत नाटक हो, चला। अच्छा, रुका, तो का मुर्गा बनाई? ना, ना, वो देखा, ना, मैं मुर्गा नहीं बनवा। अरे, तोहका ना बनाओ। यार, भाषा सुन के हमार पेट भर गया। मतलब, मुर्गा बनाओ, तोहका ना बनाओ, मजाक करत रहे हो। ना, ना, चल रे। अरे, रुका यार। चला। रात बहिनी, आज तो चल रहा था, तू जा, आज बहिनी मान ना जाएंगे। ना जाइए। नहीं, हम जाए ना। लिया जा हम। आज रुक जाता ना। ना, हम रुक क्यों रुको? अच्छा, तू रुका, तब हम जाते, तू अपने रह जा, दो चार। बनाई आई घर? हाँ, दो चार। भैंस लगाओ जाए, पड़िया लगाओ, कहाँ जाए, अरे, अरे, सीधा काम करबा। पड़िया लगावत रहे। हाँ। ये पड़िया लगावत। जब कब हम कीन आए, हमें बताएं, जा भाई, तू ले, हमें जो दो ग्राम दो। हाँ। ओका भैंसी ना दुहे पड़ियो, जौन बच्चा रहे, ओका गान दुहे लागे। अरे, हमर भाई, इतना इनके बुद्धि नहीं, नहीं अच्छा, पड़िया। देखा, अभी ये बेइज्जती हमार करवावत हो। अब का वो तो करी? बेइज्जती कई दे, खाए, खाए का ही है। और तू आए भैंस पड़िए लेके आओ तो तू हमरे बस ना, तू रहा। जाबे, चलबे कि ना साथे? हाँ? चलबे कि ना? जा, अंकुश के भेज दिए, तब आओ सबेरे। हाँ, तू जा, हाँ, हाँ, जा। हम जा। ए जीजा, रुका रहा। हमरे बस ना, हम रुकब ना। मजाक करते हैं, हमके जीजे तो कमर अब तू कहा तो खाए के आई है, खाना बनाई, खाबा। और आज गाने जर के जानता हूँ, जब भैंसिया तो वही करहन ना, मारे भक्क से गिर गया। हाँ। तब भाई वो तहार फोन चला गया, आए किधर चला आए, खाना पानी बनाऊ ना, खाना माऊ ना, खाए पिए रहे। अब तू ऐसे बोल दू तो हमारे को लागत चार गाड़ी, चार लात दवाई को बस। हम तो मजाक के, हमें का पता कितना रिसी आई जाए। ना, हमारे छोटका बहुत मानत है हमें। भैया नहीं है बोली आवे तब जाबे। हाँ, तो चला नहीं है लिया, चली चला, यही बहाना कम से कम एक दिन रहा के पाओ। हाँ, वही तो, और सुनताऊ निनका बीमार उमार ना आए रहा। तब? वो तो तहार बहुत मोह लाग रही है, वो कहे, "मम्मी फुआ के बोलाओ, फुआ के बोलाओ।" अरे मोरी बहनी, अगर सुन लेइहैं तब तो हम और मारी जाब, जा रहा है। तब बताए ना आई है। तो हमारे छोटका को समझाए दो ना, जाके बताओ तो देंगे। हाँ, उनका बताए दे। उहे बहुत जिद्दियान रहा, "मम्मी फुआ के बोलाओ, फुआ के थम के लाओ ना, आवे के पावत नहीं।" कम से कम बीमारी के बहानवा करी आए के पाई जाई। चला ठीक बा। तब पैसा वैसा भाई भेजे रहन कि ना? हाँ, भेजे रहन, दवाई ववाई ले। चल ठीक बा, न ले हो दवाई ववाई तो जानता हो, 2-3 हजार हम खुदे चोराई धरे है, हम दवाई सुई कराई। चलो ठीक। पैसे से कम रहे बताई। चलो ठीक बा, कम वम होए तो बताई, फोन लगाओ। ठीक। चल तो कुछ बनाई हो नहीं आज। हाँ, चलो।